उहे बताई दे, 69 में कई दहाई कई के आई होत है? अरे, वही मास्टर परीक्षा लेबे तू, हेडमास्टर है हम। अरे, तो बताई दे रच के। बताई दे? हाँ। 7 दहाई 9 का आई। अच्छा। हाँ। हाँ, सही कहा है। मास्टर साहब, चली? हाँ, चला। मुंशी जी। चला, चला। मैडम जी, कुछ कहबू? मैडम जी, आवा, आवा मैडम जी। हाँ, हाँ, आवा, हाँ, चलिए। आवा। का भा मैडम जी, का भा? अरे, पैर में मोच आइगा। रुको, दबा दे। आउच। ए, कुर्सी लगा, लगा कुर्सी। यहाँ लगा, पीछे। ला, बैठे। उल्टा ही काम किया है। मम्मी, लगत है हम ना चल पाउब। रुको, रुको, रुको। तोहार सैंडल टूटा था ना ये? नहीं, सैंडल बच गई। रुको, रुको। एमन आयोडेक्स लगा दे। ले आ। हाँ, ले ना बाटी। तब का ना दिगड़ू, झूठे कहा था आयोडेक्स मल दे। अरे, तो हेडमास्टर इज्जत नहीं, तमीज से बात करा करा। हाँ, तो वही बात करा करा जोन पॉसिबल होई। चला ठीक है, स्कूल प्रचार करते, लड़कियाँ अगर स्कूल में ज्यादा हो जाएंगी ना, तो जो है ना, तोका अच्छे से रखब तब। का? तू तो हमरे पीछे मारा जाता है। अरे ठीक है, ठीक है, जानता हूँ। बढ़िया से चला आज के ना, गाँव माहौल बनवा, और यही ना लवंडा वंडा खूब मजे का आवे। लवंडो का करबा? अरे तो लड़कियाँ पढ़िया इंटर उंटर वाले ना। अच्छा। तो अपन स्कूल के धंधा पानी अच्छा चले। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, चल, हाँ, चल। एक काम करे है, कुर्सी उठावा। हैं? उठाओ कुर्सी। कुर्सी ना पोरा, हम कुछ ना उठाओ, हम कुछ ना ले जाबे। बड़का हेडमास्टर ना पोरी बना बाटा है, हम मास्टर है ये, ठीक बा? अरे ठीक है यार, मास्टर है यार, किस कुर्सी उर्सी तोड़ता है यार? हमें का नौकर बनाए बाटा है? हम कहते यार, ढो दिया, छोट खोई गया तू। छोट खोई गया। अब मैडम चक्कर में हमेशा बाटे, मैडम खे भा, गोड़ दबावत बाटा है, हमार कौनो जिते नहीं बाटे है। Excuse me sir. रुक जा। का है मैडम जी? रुक जा, रुक जा, हम बात करते हैं, बात करते हैं। तोहार का मतलब है मैडम गोड़ दबाओ, तोरो गोड़ दबाई? ना ही गोड़ जिन दबाओ, लेकिन हमका ढोम न ठीक बाटे है, हम मास्टर बाटी है। अरे मास्टर है, ठीक है यार, कहते यार, शहर देखा, जब प्रचार अच्छे से करवाउबा, लड़कियाँ गाँव में मिली हैं, तो स्कूल में बढ़िया लड़कियाँ, ज्यादा लड़कियाँ हो जाएंगी ना, ओकरे बाद तोहर सैलरी बढ़ाई देब। तो हाँ, एक कम लड़कियाँ न मिली हैं, तोरे को अच्छा आवत है? यार, कैसे बोलता है यार, कैसे बदनामी करावत है? हाँ, आवत है को अच्छा तोरे? अब है के सुन ले यार, यार, कैसे चिल्लाता है तू? अच्छा, बताई दे, ABCD में के अक्षर होत है? अरे ठीक है यार, ना हम जानी थी। चुप रह तू, तो और बोला तू, भुकवावा ना, ठीक बा? हम बात करते हैं ऐसी। बात करते हैं। हाँ, बस सुनावा, के अक्षर होत है ABCD में? अरे ठीक है यार, इतना ना पता, ठीक है, लेकिन यार, किस बदनामी करावता है तू? अरे बाप तोहरे स्कूल रहा, हेडमास्टर हो गया ना, इतना भीख मांगता भीख। अरे तू अपने बाप का स्कूल खोल दे। हम अपने दम पे भाई है, सरकारी नौकरी मिला, हम पेपर दे हैं। आई है, BTC, UTC कुल निकाले है। अरे निकाले ना कुल, यहाँ चला बड़का, चला कुर्सी उठावा। हाँ, हाँ सर जी, सही कहते हैं, हाई स्कूल निकालने में बहुत बड़ी बात है। चलावा। ये फेल भा है रे। कुर्सी उठावा, कुर्सी, कुर्सी उठावा, लेके आवा। आवा। हेरा था, एक लड़के मिलत है ना कताऊ। अरे मिले ही यार, आज कौन थोड़े बहुत काम यार, कौनो। तोरे सबके चलते हम लंगड़ी होई गए। कबो धन के आया एकदम। मैडम पटावत है ना। चला प्रचार कर पहले। आवा मैडम जी, आवा। आवा मैडम जी। अरे मैडम जी, मुंशी जी कहाँ रह गए हैं? अरे वही आवत ही रास्ता में। अरे राम हो, कौन है रे? हे भगवान, हम कुल भुसवा गलियावत है, छीट के धाई देता है इनके, है ने? अरे मुंशी जी हमारे गुरु जी हैं। अरे देखात ना इनका। बैठे, हे, हे, ले बैठे। नपोरा ही हम ढोब ना, अब ज्यादा नहीं आए। हमेशा ढोआवत हा, गिर गए हम। अरे गुरुजी गरमाना है। हे मैडम जी बैठे, बैठे, मैडम जी बैठे। अरे ये कुर्सी बहुत गंदी है। हे मुंशी जी। अब साफ कर, मैडम जी बहुत सेवा कर रहा है। रुका, मैडम जी बैठे। बड़की मैडम मतलब है यही। बैठे, बैठे मैडम जी, बैठे, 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 बैठे मैडम जी। अरे मुंशी जी हम कहते आराम से आवा, कौनो जरूरी है भुसवा पर गिरे पड़े के? अरे एक आध धरे बाटी मुड़े पे आड़ होई जना हम मई। चला ठीक है, मैडम जी बात करा है, मैडम जी बतावा। लड़के उड़के के एडमिशन करवावे का है? हमार लड़के पढ़े जात हैं। अरे पढ़े जात ही नु तो बात खैर ठीक है, लेकिन हमार एक नई स्कूल खुली है। नया स्कूल खुला बा? हाँ, नया स्कूल खुली है। हाँ, कहाँ बा? हाँ? कहाँ बा? अरे ही सिसवा के नीचे बाटे। सिसवा ना जानतू? हाँ। सिसवा चौराहा। हाँ, हाँ, जानत ही। हाँ, तो उहीं के नीचे ना बहुत भारी स्कूल खुली है। सर जी बतावा। हमार जो स्कूल है ना, हाँ। एकदम स्कूल में हमरे AC, bathroom, latrine, हर चीज व्यवस्था है, खेल कूद मैदान है, हर चीज बढ़िया, रूम प्लास्टर है, एकदम बढ़िया डबल तल्ला के मतलब कॉम्प्लेक्स टाइप स्कूल है, हर चीज मॉडर्न है, ठीक बा, सारी व्यवस्था है। अपने लड़के के हमरे स्कूल में भेजा, तोरे लड़के के जो है भविष्य उज्जवल हो जाए, तोहार लड़के जो है ना जल्दी ही मतलब सरकारी नौकरी पा जाए। हाँ, वो जौन दुई तल्ला के बना बा का? हाँ। 50 रूम बा? हाँ, हाँ। पगलेट हमका समझे है या का? गंवार मनई है तो। का बा? इतना बड़ा बनाई दे है बिल्डिंग, ओहमे जवन है एको लड़के जाते ना, हमार लड़के पढ़े जाए। हे देखा है मम्मी, हम आइए। हाँ, यही हमार लड़के वो हवाई। बेटवा, तू बिहान से स्कूल आवा पढ़ाई। तोरे स्कूल में हम ना आवा पढ़े, ठीक है? हाँ। तोरे स्कूल में लड़की बढ़िया बढ़िया ना आई हैं। तब? हाँ, मम्मी के स्कूल में हम ना जा पढ़ाई। काहे ना जाबे? अरे, इनका स्कूल में लड़की बढ़िया बढ़िया ना आई हैं कब। देखता हमार बेटवा ना पसंद करत तोहार स्कूल। अरे तो यार, पढ़ाई होगा, बढ़िया बढ़िया लड़की देखे होगा। ना, जौन स्कूल में लड़की बढ़िया बढ़िया रहे, वही वाले में जाब स्कूल में, ठीक है? बेटवा, तू टेंशन नहीं ले, जौन मास्टर ना तुम टीचर, हाँ, हाँ। ओका हम रसिया से मंगाए, रसियन। हाँ। रसियन टीचर आई पढ़ाई, तोहार दिल लगा रहे, ठीक बा? ठीक है, ठीक है। लेकिन तू पढ़ाई आओ बिहान से। ठीक है, ठीक है, हम आउब। हाँ, जा, जा काम करा, जा काम करा, पढ़ाई आया। ठीक है, जाई मम्मी। भुसवा भर के लेके जा, ढोवा। भुसवा भर ले, भुसवा भर ले जा। ठीक है, ले जा, धरा घरे में। हाँ, भर ले, ले जा। आराम से। बात सुना हमार। हाँ, बतावा। तोहार लड़के के लड़की बढ़िया बढ़िया नाई है। हाँ। हम रसियन लड़की मंगाइ देहे। उन्ने पढ़ाई तोरे लड़के के दिल लाग रहे, ठीक बा? जवन व्यवस्था अगर न रहे स्कूल में, वो हमार कर्तव्य है, तोका से हम व्यवस्था देब। अरे, तो लड़की से ना मतलब बा, टीचर से मतलब होत है। अच्छा लड़कियन के संस्कार दें, पढ़ावें अच्छा से। अरे, इतना अच्छा संस्कार देही ना सर जी, इतना अच्छा संस्कार देही ना कि अपने घर के संस्कार भूल जाई, खाली स्कूल के संस्कार याद रखी। ठीक है। ए, मैडम जी, मैडम जी। ये तो निक बाटिन। तो मैडम जी निक तो पढ़वे की है ना? हाँ। तो? तू पढ़ावत है? हाँ, ना, तू ना समझाई पावत है। तोहरे समझाए ना, एक लड़की अगर आ जाए स्कूल में ना आई पाई है। तो? हमें समझाओ देन का बस। जा समझावा। हाँ। जा। मालकिन आवे हरी कोने। अच्छा समझाया है? हाँ, एकदम बढ़िया समझाओ, तू निश्चिंत रहा। हाँ, जा, जा समझावा। हाँ। जा। चला, हमारा चप्पल टूटा जाता है, आवा। आओ मालकिन, आवा। आवा, बैठे। अरे राम रे, हाँ। बैठे। जानता हूँ, जवन हेडमास्टर निपोरी नाई बाटेन है, हाँ, हाँ। इनके स्कूल में अपने लड़के के नाम बिल्कुल जिन लिखाओ तू। काहे के? अरे ससुर को उनका कुछ आवत जात नाई हो, जौन कहते हैं इतना सुविधा बाटा ही है, स्विमिंग पूल न परो कुल बतावत है ना, कुछ सुविधा नाई बाटा ही है। तो हाँ, तो नहीं कुछ स्कूल में मास्टर है। अरे उनके स्कूल में मास्टर है, तो हमें नौकर बनाए के रखे बाटे, कुर्सी ढोवत है, पानी ढोवत है, हमरे गुस्सा लगा बाटा ही है। अच्छा। हाँ, उनका यहाँ बिल्कुल जिन लिखाओ। अब जानता हूँ, बाप उनकर मर गए, नौकरी पाए गए, अठवीं फेल हैं ससुर। अरे राम रे, भले किहे तू बताई दिहे ना। हाँ। चलते हमरे मन में एक शंका बाटे, ओका दूर कइ लेई थे। चला ठीक बाटे, ये बिल्कुल कहा था लड़के के नाम लिखाओ जिन, हम ही बताई देते हैं हाँ, ठीक बा, हमहू अपन शंका दूर कइ लेई, एकरे बाद तब जौन तू कहा था वही होए। अब दूसरे स्कूल में लिखा दो। हमार लड़के दूसरे स्कूल में पढ़ता ही बाटे। हाँ, चला ठीक बा, आज ससुर हमें परेशान किए हैं। चला। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी जुल्फें, इतनी प्यारी जुल्फें हैं, जुल्फों का करूं दीदार। कुदरत ने बनाया फुर्सत से तुझे मेरे यार। ए, खाली छिनराइन होए? हाँ, बताओ, समझा दिया? हाँ, इतना बढ़िया समझा दे बाटे हेडमास्टर साहब, जानता है, तोहरे स्कूल के अलावा ना कतहु नामे नहीं लिखे अपने लड़कन के। मुंशी जी, तोहरे पर पूरा भरोसा है, एक नंबर काम किया है, तोहर जौन पेमेंट ना आवे, हाँ। अब की ना 200 रुपया को बढ़ा देब। हाँ, ठीक, बढ़ा दिए। ये बतावा, का सोचू, कौन ख्याल बा हमरे स्कूल के बारे में? हाँ, बहुत बढ़िया ख्याल बा, बहुत बढ़िया से बताएन है। सोचत हई हम तोहरे स्कूल में अपने लड़के के नाम लिखाई देबै। बस, बहुत बढ़िया सोचे हो। अगर तोहार लड़के जौन हमरे स्कूल में आए ना, हाँ। तोहरे लड़के जौन भविष्य बना, ऐसे हमसे सेट करब, ऐसे सेट करब ना, जैसे 10वीं पास होए ना, तुरंत ओकर सरकारी नौकरी लागे, और जौन सरकार ना ओकर खुदे भुला ले। अच्छा। ओकर दिमागवा में इतना हमसे ज्ञान, इतना ज्ञान भर देब ना, ओकर दिमागवा पूरा ना ज्ञान के भंडार हो जाए। दिने रतिया उठत बैठत चारों ओरिया हमेशा पढ़ते ही रहे। पागल ना हो जाए पढ़त पढ़त। अरे, जब पढ़े तो नौकरी पे आए। अच्छा, एक बात हम तोसे पुछवइया है। पूछा, एक ना 10 बात पूछे, जौन पूछे सब पूछे। हमरे मन में शंका बरच कुहे बताई दे, 69 में कई दहाई कई के आई होत है? अरे, वही मास्टर के परीक्षा लेबे तू, हेडमास्टर है हम। अरे, तो बताई दे रच के। बताई दे? हाँ। सात दहाई नौ का आई। अच्छा। हाँ। हाँ, सही कहा है। मास्टर साहब, चली? हाँ, चला। मुंशी जी। चला, चला। मैडम जी, कुछ कहबू? नहीं, कुछ कहब ना, बाकी लड़के के अपने नाम लिखाओ हमरे स्कूल में। हाँ, हाँ, तोहरे स्कूल में फायदा हो, इतना बेनिफिट मिले ना कि तू खुदे सोच न पउबू। अरे, ठीक बाटे, ठीक बाटे, हाँ। ए, चला, ए, चल जा। मुंशी जी, कुर्सी ले ले। हाँ, कुर्सी उठाओ। कुर्सी ले ले। अरे, तो सेट हो देवा करा। नहीं, कुर्सी ले ले। अरे, हमार लोग के कुर्सी ले ले। हो जाए ना। चला, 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 चला। वैसे एक बात कही? हाँ। तुहूँ खूबसूरत हो। अरे राम, हो जाता है। नदी गाड़ू छिनरा एक नंबर कहेन है, अब पढ़े लिखे एक अक्षर आउते नहीं आई बाटे। कहत हैं जवन है, हमरे स्कूले में अपने लड़के के नाम लिखाऊ। भट्ठा धरू नहीं ते ओफर पारे जाई। ऐसा स्कूले में हम अपन लड़के कतई न भेजी। अरे मैडम जी, आराम से चला, अगर तोहार गोड़ हाथ टूट जाए ना, हम टेंशन में आ जाब, ठीक बा? तू तो चाहबे करत हमार गोड़ हाथ टूट जाए। अरे हम ना चाहे, तोहरे बिना हमार दिल ना लागत। अगर देखा तू स्कूल अगर एक दिन ना अबू ना, मान ला मैं तोहार बाई देवे गोड़ हाथ टूट गया, तू स्कूल अबू ना छुट्टी ले लेबू, और जब छुट्टी ले तू अबू ना स्कूल, और जब तू अबू ना तो हमार दिल लागे ना। हम तोहरे बिना ना बिल्कुल हमका उदास रहते थे, हमें अच्छा नहीं लागत, ठीक बा? और जब तू स्कूल में पढ़ावे जावा तो हमार दिल लगा रहते। अब बात सुना तू, तू स्कूल में डेली रेगुलर पढ़ावे जाओ, हफ्ता में ना आठों दिन, हफ्ता में कै दिन? तो 8 दिन होत हो। 7 दिन होत है, सहूर नाई बाटे है, अरे, मतलब उहे, उहे। हफ्ता मतलब सातों दिन अगर तू पढ़ावे अबू, तो हमार दिल लगा रहे, तू स्कूल में आवा करा, चाहे पढ़ाऊ, चाहे जिन पढ़ाऊ, चाहे बैठी रहो, चाहे मेकअप किहू, चाहे जवन किहू, चाहे मतलब एक झउआ गोबर लपेटू अपने मुँह में, चाहे जवन किहू, लेकिन स्कूल आऊ तो कम पेमेंट तब दे। What nonsense! गोबर। का कह रहे हो? अरे, कहा था गोबर लवाई है मुँहे में? अरे, मतलब वही जवन मेकअप वेकअप होत है, ठीक बा? अच्छा, तो वही तो आरू का? तू हम कहते डेली आ जाबू न, दिले हमार लगा रहे, तो ओकर पेमेंटवा हम एक्स्ट्रा एडवांस दे देब। ओके। हाँ, हे मुंशी जी, आवा। हाँ, चला। मुंशी जी, बताओ तू हमका। हाँ। ओका मेहरारू तू का समझाया, का ओका लेके अड़वा बताया जाए के, जौन एकदम तैयार हो के अपने लड़के के नाम लिखावे खातिर अपने स्कूल में। अरे हेडमास्टर साहब, तू चिंता जिन करा, जानता, इतना बढ़िया समझाए ना। हाँ। वो कहत, "भाई, अपने लड़के के नाम लिखबो करब, अपने गाँव वाले के ना दो चार लड़के के नाम लिखवा देबे।" एक नंबर, बहुत सही काम किया तू। जानता है, अब की बार हमें लागत है ना, तोहरे स्कूल में लड़के भर जइहैं, जौन तोहार बिल्डिंग बने ना, ओका तुड़वा के ना और बढ़वावे के पड़े। वो टेंशन नहीं, अपने बाबू से हम बात कर लेबे ना, जौन बड़का बाबू है ना। हाँ, हाँ। बड़का बाबू से बात करके ना, ओका तुड़वा के स्कूल हम चार तल्ला कराई देब और जौन रूम बना, बड़ा बड़ा कराई देब। हाँ, हाँ, बिल्कुल, कहाँ से लड़के हम जानते हैं, अब की ना 1000 पारे यही है, जान ला। हाँ, हाँ, तू एक नंबर समझाए बाटा। बस तू जाना मुंशी जी, अब की तोहार पगार फिक्स एकदम बढ़ाई देब। ठीक बा, बढ़ाई दे। हाँ। और सुना, हाँ। और हिनका मैडम का रखे बाटा, लाली लिपस्टिक लगा के बाजा बना के बिना मतलब का आवत हन, कुर्सी तूरत हन। अरे जनता ना है मैडम, हमार दिल लाग गए यार, इनके बिना ना हम रह नहीं पाइत। ये आवत हन स्कूल में, हमार दिले लगा रहत है। इनके समझाए को लड़के उतने उतने ना जानता, इनका निकाल दा। देखा मुंशी जी, हम तोका निकाल देब, ठीक बा? अगर तू मैडम निकाले के बात करब, हम तोका निकाल देब। चला अच्छा ठीक है, आज हम जाते अपने घरे, आज ना, ए मैडम, मैडम जी रुका। कतौ न जाबू तो तू, ए, तू हमरे ओर आवा, यहाँ आवा, तू यहाँ आवा। ए मुंशी जी, तू हो। हाँ। देखा, आज के बाद मैडम जी कुछ भी नहीं बोला, ठीक बा? कुछ ना बोला तो उसी मैडम से मतलब ना है, ठीक बा? मैडम जी जौन है ना, ये चाहे पढ़ावें, चाहे ऊपर पढ़ें, चाहे जौन करें, चाहे बैठे हैं, तो उससे ना मतलब बा। कर नहीं पढ़ें। अरे ठीक है, समझावे देबू। हाँ, हाँ। जानता हो, तो उससे ना मतलब बा, तोका अपन सैलरी से मतलब बा और इनसे ना मतलब बा। चला ठीक बाटे। हाँ। से बोले जे ना, हम करिए आँख निकाल लेब कुल। देख ले, देख ले, सहूर में हम सीनियर है भाई, तोहरे स्कूल के हेडमास्टर साहब, देख ले, इसे बात करिए। अरे सीनियर हो चाहे जौन हो, हम जौन हेडमास्टर है, ठीक बा? हमरे नीचे रहा, कुर्सी ढोत आवे ना ख्याल बा। पिलिल्ली भरे कहीं नहीं, देखा कैसे जबान चलात है। जूनियर नहीं, वो सीनियर है। आवा, आवा चला आगे, ना जैसे झगड़ा में पूरा समय बीत जाए। भैया जल्दी जल्दी गोरिया तो। अरे धरता नहीं पे। रस्सिया ना लाए का भैया? रस्सी अब गा गया हम घेरा। हाँ, धर। आ जाता है तू सब। अरे मुंशी जी, कहाँ यहाँ ले चला आया है? अरे, ये तो लड़किया बा है। नमस्ते। नमस्ते, तू से के यहाँ भैया? अरे, वो स्कूल से आए, स्कूल के हेडमास्टर है हम, ठीक बा? तो का करी हम? तोका कुछ करे के नहीं, तोका अपन लड़के जो है ना हमरे स्कूल में पढ़ावे के आए। हम अपने लड़के के पढ़ाऊ ना, बताए देते, हम अपने लड़के के ना डाकू बनाऊ, चोर बनाऊ। अरे गजब मेहरारू हो, अच्छा ही लड़कियों तोहरे आई। और क्या करे हैं? ये लड़कियों गोर लगा, तू करिया हो, हमका ना लगा तोहार लड़के है। अरे केहू खोए लड़के तो हमारे यहाँ है। अच्छा चला ठीक है, तब जानता हूँ अपने जौन लड़के का नाम है ना हमरे स्कूल में लिखावा, पहले बात सुना। हाँ। अपने लड़के के जौन नाम है ना हमरे स्कूल में लिखावा, जौन तोहार लड़के ना आइबे, घरे बैठे जौन है ना पुलिस अधिकारी, दरोगा, जज, कलेक्टर बना देबे का। हम पुलिस उलिस ना, हम चोर बनाब। तोका कितनी बार बताया ना, हमार लड़के डाकू बने, चोर बने, पुलिस उलिस ना बने। हम कहा थे जैसे तू बाटू से तोहार लड़के वो, तू कहा था चोर बने, खुदे कहा चोर बनब। हाँ। ए मैडम जी, समझाओ, समझाओ। अरे अपने लड़के के जो ना है भविष्य संवारे का है ना, तो सर जी के स्कूल में नाम लिखावा, बढ़िया यानी टॉप के ना एकदम मास्टर बने मास्टर, और चाही ना दरोगा बन जाए। सोचा कितना सुख सुविधा तोहे मिले, तोहार बेटवा देख खुद। अरे हमें ई सुविधे ना चाही, ठीक है? तू से अपन सुविधे अपने लगे लीन रहा। अच्छा, चोर बनाए घर लुटोबू गाँव गाँव? और का में फायदा बा? मैडम रुका, रुका, ये बतावा, तू का चाहते हो लड़के तोर चोर बना दे? हाँ। तो हमरे पास जो ना है सारी सुविधा है, हम देखा डॉक्टर, इंजीनियर, पुलिस, जज, दरोगा कुल बनवाई करी थे, साथे में ना हम चोरो बनाई थे, मतलब हमारे पास ना अलग स्कूल है चोरे वाला, तो जो ना है चोर एकेडमी है हमार, ओमन इनका नाम लिखाई दे। नाम लिखाई दे? तो देखा जो हमार चोर एकेडमी है ना, ओमन अगर इनका नाम लिखाई देबू ना, तो ओमन जैसे चोरी करे गुण जो है ना, कैसे कही जाए, कहाँ राती में कही जाए, दिन में कही जाए, केकर गहना कैसे छीने के बा, केका मारे के है, केका काऊ करे के है, केकरे घर में राती में हले के है, कहाँ चोरी, कहाँ छिनारा करे के है, ओमन सारा पढ़ावा जात है। इनका ना एक महीने में बना दे चोर, पक्का चोर। अरे तू रहा ना, हम अपने लड़के खुदे घरे बैठे बैठे पढ़ाई दी। ए मुंशी समझावा यार। स्मार्ट चोर बनई ही। तू अरे समझत तू ना रहा ना। समझत ना है, ज्यादा फीस नहीं लागत, जानता हो? कितना लागत है? मास्टर साहब, कितना लागत है? देखा, जौन फीस है ना हमारे स्कूल के, महीने के फीस जौन है ना 500 रुपया लागत है और नाव लिखाई ना 5000। तू बिजनेस करता है कि स्कूल खोलता है? अरे स्कूल है, देखा, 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 मुंशी जी बाटेन, और देखा मैडम जी बाटेन है, और हम बाटी, और जौन तो 12 मास्टर स्कूल में बाटेन, और चपरासी तीन ठे हैं, और बाई हैं पाँच ठे, तो उनका से पैसा के दे? पैसा कहाँ से का आएगा? करी हम देई? तो जौन फीसिया लगावत है ना, ओका हम कमात ना, ये फीसिया से ना सबको पगार देइत है। तो देता काहे ना, अपने लगे से दा, लेकिन हम ना देब। अरे जब हम कहते फीस ना देब तो लड़की तोरे कहाँ से पढ़ाउब? अब मास्टर के अगर हम पगार ना देब, कहाँ पढ़ाओ जाए अब हो? ना, अब का करे अब भाई? तो फिर पगार देके पड़े। तो हम ना देबै हो, के जबरियन करता हो तू? अरे तोरे लड़की को पढ़ाउब ना। अरे भैया, पढ़बे? हम चोरी घरे करब अपनी। अरे तो घरे चोरी करबा यार, चोरी जो ना है दूसरे के यहाँ कही जात है। ना समझता हाँ, मतलब घरे से जब चोरी करे तब बाहर जाए ना। मैडम कुर्सी आगे लगावा। हाँ, ठीक। कुर्सी आगे लगावा। अच्छा तू ई बतावा, तोहका 500 ज्यादा लागत है ये? ते और का? 10-20 रुपया लेके चाही ना, तू सब 500 रुपया जैसे लागत घर लूटे तू ही से निकरा। का 10-20 रुपया में? ना, तू कमा के दी ना हो। रुका, रुका, लेके जाबू। रुका। मैडम, तोहर बरवाई तो आँखी में चला जात बा। अरे, कोनो बात नहीं बा। अरे, अरे, कतौ मनई देखा करा, छिनरे हमेशा उतारू रहा था। अरे मुंशी जी यार, तू कैसे उल्टा सीधे बोला था? ओ सही कहन, तू छिनरे दिखाता ही यहाँ। देखा तो, मैंने बात करा, करा बात। एडमिशन नहीं करा कहे ना, जिन करा, लेकिन छिनरा बेहतर जिन बोला। तो का आई या हुई आई, हाथ फैला। ए, अच्छे वैल्यू ना, हेड मास्टर है, ठीक बा, स्कूल एक हम। हमारा ही वैल्यू बा, तोहार वैल्यू ना, ठीक है? गजब बोलता हूँ बहनी तू। बहनी तू, चला जा, जा। ए, ए, बेटवा। ना पढ़ा लिखा शिक्षित बनाई दे। बेटवा, बात सुना। अरे, हमार लड़के खुदे शिक्षित बा। पहले बात सुना, तू हमार बात सुन ला। बेटवा, तू बिहान सवेरे से पढ़ाई आवा, ठीक बा? हाँ। एक महीना ना डेमो क्लास है, डेमो फ्री क्लास है, मतलब एक महीना ना फ्री में पढ़ाऊ। हम एमो डेमो ना जानित। तब कब जानत हो? कटहर। ए, मैडम चला, ए, चल मैडम चल जाई। जा, जा। चल। ए, हम चलते हो। चला, चला, आवत ही है। हाँ, कुर्सी लेके आवा। हाँ, तू ना समझाई पा। आवा, आवा। जा। जानत हो मालकिन? हाँ। ए, बहुत बड़का छिनरा है हमारे हेडमास्टर साहब। वैसे तो खाता ही है। इनके स्कूल में ना तू नाम बिल्कुल जिन लिखाओ, बिल्कुल अगर लिखाए देबू जान पछताबू। ओकर सकल की से देखात बा, हम लिखाई ना। नाम जिन लिखाओ, जानता हूँ, ओकरे साथे कुछ आवत ना है, हमरे साथे मान लो थोड़ा बहुत आवत है, पढ़ाई देई थी। तो कैसे तू आया हो ओकरे साथवा? अरे बाटी के पगार मिलता है, देता है ना, अपन लगा बाटी है। हाँ, लागल रहा, लागल रहा, जा। भाई ये जानता है, हाँ। आया जिन स्कूल, ठीक बाटे? हाँ, हाँ। हाँ, जाता ही है। जा, जा, जा। मम्मी जल्दी लेके आ। हाँ, हाँ, ले जाओ भैया, जल्दी फटाक धर। दावा के बा, पानी आवत बा एक त, ओइसे बदरी भदरी घेरे बा। मैडम जी आवा, मैडम जी आवा, आवा। अरे मुंशी जी कहाँ रह गए हैं? बाटी पिछवा यही है, घोड़ा ना होते सही, ठीक बा? अरे सोवा था मुंशी, प्रचार करे आई है। हाँ, सोवा देता है, 4 बजे रात को उठाए है। चलो कुर्सी लगाओ, मैडम जी बैठे। जाना मुंशी जी। हाँ। आज देखा हमसे लड़कियाँ बहुत हेर ले, बहुत प्रचार हो गया स्कूल के। अब थोड़ा कौनो गाना वाना सुनाओ, जानते हैं, थोड़ा जौन बा ना माहौल गरम करी जाए। अच्छा? हाँ, सुनाओ गाना। सुनाई दे? हाँ। चला ठीक बा। अरे गाँव टोला कस्बा हिलैलू गली गली, कैले बा कमाल तोहर लाल घाघरा हो, कैले बा कमाल तोहर लाल घाघरा। मुंशी जी, हम तोका आज जाने जानता, तू रंग मिजाज आदमी है। भाई जानता है, भले बुढ़ाई गई है, लेकिन मिजाज वैसे ही बा अपन। अब जानता, मैं सुनाब गाना एक के। हाँ, सुनावा। अरे जवने कॉलेजवा में करेलू पढ़ाई, लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई। अब जानते हैं मुंशी जी, हाँ। कुल छोड़ा, ई जौन है ना, मौज मस्ती बहुत होई है। अभी तू बतावा, तोहरे इलाका में, तोहरे एरिया में अगर चार पांच लड़की हों बढ़िया बढ़िया, सुंदर सुंदर, निक निक ना, थोड़ा जवान होए, मोट टाट, अच्छी फिटनेस बढ़िया होए, बतावा, ओका अपने स्कूल में लेके आवे के है। का करबा लड़की भाई? अरे भाई, लड़की के काम बा। अरे मैडम जी बाटेन, मास्टर बाटेन, 12 का करबा, छठ लड़की तू? अरे जौन छह लड़की लाओ ना, हाँ। उनका सके ना अपने आपसे में बैठाओ, ठीक है, अपने लगे। हम देखा बीच में बैठे हुए हैं। हाँ। हमरे आसपास सब चारों ओर हमरे बगल घेर के बैठी, थोड़ा हमका अच्छा लागे ना। तोहरे छिनराई नाते ना स्कूल चलत ना बाटे तोहार, जाना। अरे मुंशी ऐसे करबा, हम बाटी ना स्कूल तबे चलत, अगर जौन दिन हमका कुछ भा, स्कूल बंद हो जाए। कुछ ना बंद हो जाए, तू निकल जाबा ना और चले जाके स्कूल, जानता है कि नहीं? हाँ। तो हम गोड़ा था स्कूल ना चले के कारण तो ही हाँ। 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 अब एक काम करा, जानता है? हाँ। चलाओ, चल जाओ स्कूल। चला। चला। जल्दी चलो। और चले। फट, फट। वो कुर्सी ले, कुर्सी उठावा। चल, चल जाए।